तेरे बिना जिया नहीं जाए मोरे राजा, आजा तू आजा डोली लेके आजा, आजा डोली लेके आजा, मेरे बिंदिया तू चमका जा, तेरे बिना जिया नहीं जाए मोरे राजा। बस रानी बस, थोड़े दिन तू बर्दाश्त करो, हम तुहन जल्दी लेके चले वाला हन, मोटकी तलाक दे वाला बाटी। कहिए से तहारी सुनत है हम, बस बस अब डोली लेके आवे वाला है, बस बस, खाली तू बस बस करबा। हाँ, आज कितने दिन से इंतजार करत है तहार, तोर इंतजार में हम शादी नहीं करत है। अरे नाही रानी, अबके हम झूठ नाय बोलित है, हमार तहार सदिया ई जनवरिया फरवरिया ले होई जाई। हाँ, परेशान तू बिल्कुल ना हो, हम तलाक जल्दी लिए वाला है उनसे। सुन लियो सुखे, अगर हमार मम्मी पापा कहूँ और शादी कर दिहिन, हाँ, तो फिर हम मना नाई करब, जान लियो। हाँ, शादी करिहे तो करे देबे, काहे से हम 6 महीना और नाई अगोर पाइब, जनवरी फरवरी। हाँ, अबहिन 6 महीना अगोरी हम, और हम तो नाई अब रह पाइब। अरे ललकी, अरे ललकी, वहीं रहे, वहीं रहे। सुनत है कुछ, सुनत है कुछ, आवाज सुनात है। अरे का हो दखिनहा, हाँ? काव, काव सुनात है, हाँ? काव सुनात है? कहो ललिका, तू कहूँ बहिर तो नाई हो गए हो धीरे धीरे, हाँ? कनवा में रुई डारे बाटियो, यहाँ जैसे बड़कनू का आवाज सुनात है कुछ। हाँ, हाँ, जैसे चंपवा और बड़कनू का आवाज सुनात है। अरे दखिनहा, तब तो चला देखा जाई, चला देखा जाई, तो चला देखा तो, झाँका तो, झाँका देखी क्या हुआ। अरे चंपा, तहार कहूँ शादी हो जाई तो हम जीते जी मर जाब। हाँ, एकर तू जान लो, हम कहूँ शादी तहार होइ नहीं देब, और तुहें हम जनवरिया फरवरिया डोली में लेके जाब। हाँ, तू तनिको भर परेशान ना हो। कहो सुखे, हम अमृत घड़िया पी के आए बाटी का? हाँ? हाँ, अमृत घड़िया पिए है हम कि हम मरम नहीं? हमहू मर जाब तोहरे बिना, जान लिया। तहार नहीं होब तो केहू नहीं होब, जहर पी के मर जाबा हम। हाँ, जान लियो, और फंसबो तू ही। हाँ, नहीं तो बियाहवा और जल्दी करो, जाके अपने मम्मी पापा से बतियाओ और बियाहवा हुए जल्दी से। अरे ये चंपा, यह देख लियो, तोरे सारा कसम खाइत, हाँ, तोरे ये मुड़वा कसम खाइत बाटे। हाँ, 10 दिन के अंदर, 10 से 11 दिन नहीं हो पाई, और 10 दिन के अंदर हम तुहें लेके जाब, अपने दादा माई के मनाए देब, और ई मोटकी के 10 दिन के अंदर हम तलाक दे दीत है, और तुहें डोली में बैठा के लेके जाब। हाँ, तू तनिको भर चिंता ना कियो। हाँ, ई सुखे को वादा है, तू परेशान तनिका भर ना हो भला भाई, हम तुहें जल्दी जल्दी लेके जाए वाला है। अरे ये ललकी सुने, सुने, बड़कनू काउ कहत है ना चंपा। अरे बाप रे बाप, अब का होई, हमरे गोड़वा से जमीनिया फिसल गए। हाँ, फिसल गए। अरे ललका, हम सपना तो नहीं देखत है, सपना, हम चिंगोटी काटो ललका, चिंगोटी काटो। अरे लियो, लियो दखिनहा चिंगोटी काटत है। हाँ, देखो, देखो तू सपना नहीं देखत हो, सही होत है। अरे हाँ, हाँ ललका, हमरे तो विश्वास होई गए। अब भली भे तू चंगोटी जस काट लियो कि हमार तो सुन्न होई गए दही है। हाँ, ये दादाई रे दादाई, अब का होई? ललका चला बड़का जिज्जी के बताई जाए, यस तो काम चली नहीं। हाँ, बड़का जिज्जी का हमरे घरे बिखर जाई। हाँ ललका, जल्दी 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 चल के और बतावा जाए। ई चंपा और बड़कनू मिलके तो ई रच रही है कहानी। हाँ, आज बड़का जिज्जी के साथे ऐसे होई, बिहान के हमरो लोग के साथे ऐसे होई। चलो जल्दी से। चलो हे दखिनहा, हाँ, तब जल्दी ना टाइम करो, हाँ, जान लो टाइम वेस्ट ना करो, हाँ, टाइम वेस्ट ना करो, और चलो जल्दी से मोटका जिज्जी से बताई जाए। मोटका जिज्जी तो गुदरी तूरत ही, हाँ, खेते में, वो दिन रात काम करे, गुदरी तूरे, और उनका मर्दा गुल खिलावत है, हाँ। एक बात जान लो ललका, अब अपने कल्लुआ का पापा का है और तोहरे सलोनिया के पापा का है, ई दोनों जनी चलो नजर रखा जाए, बड़कनू साथे ना रहे, और नहीं तो हमरहू लोग के साथे ऐसे होई। हाँ, संगत बहुत बुरा असर होत है। बताओ बड़कनू का, हाँ, दू दू ठे लड़के, बिटिया, दमाद, ये से अन्हा करे के चाही? बुढ़ौती में आशिक छाई पर लाई के डंडा काटे लगे और गुड़ी गड़िया से मुड़वा तक अब्बा सही होई जाए। राम धे, राम दे, राम धे, दखिनहा तू इतना सही बात कहे हो कसम से, हम तो तंचिक देर ना करी। हाँ, ई बड़कनू का काटे लागी लेकिन जेठ लागे, हाँ, जेठ से काम बिगड़ जात है, घोटाला हो जात है। अरे तंचिक देर में इन्हें लतवा के धूर बनाई दी था माँ, बताओ ले, ये मर्द हो चाही, बताओ ले, हाँ। अरे ललका, तू चिंगोटिये काटे रहा भला भाई, पिराइल है, बतुआए का भी हम ध्यान नहीं दियन, तू नहीं हटा पावत हुआ तवा। सही कहू दखिनहा, हथवा तो हम हटाए लिहन, भुलाई गए रहन, हाँ, लेकिन हमार अँखिया क पट्टिया खोल दिहू, हाँ, अब हमहू अपने सलोनिया के पापा क ध्यान देबे, हाँ, जोने बिगड़ा ना, ई मोटका जिज्जी ऐसे हइये हैं, दिन रात वही गुदरी तुरी हैं, गुदरी तुरी हैं, बेथुआ खोटी हैं, और कोनो न काम बा, मर्द चाहे जोन बहे बिलाए, तो मर्द बहे बिलाई नहीं का, वही दिन भर गुदरिये तुरे में रही जात ही। चलो, चलो ललका, चलो झट से, झट से वहाँ पहुँच के पट से बड़का जिज्जी से बतावा जा, न्यूज ताजा ताजा खबर देवा जा। और भाई बहिन जान लेव, अगर आप लोग का जाने को इच्छा हुए कि हम गएन मोटका जिज्जी से का बताएन, मोटका जिज्जी काव किहीं, बड़कनू पीटी कि नाहीं पीटी, काव किहीं, जाने के लिए हमारा अगला वीडियो जरूर देखें।